ई बताई दियो कि और गहुआ न कटबो, खाली एक्के खेत काटे क है? अम्मा, हमार तबीयत नाहीं ठीक है और हम जाए ना पइबे। तो दुइ जनी और तो हैं, कौनो जरूरी है कि हमइन के यहाँ तू गोहराओ, हमइन का हरदम कोल्हू अस पियरो? उन्हों दुनो जन का तो लइके जाए सकत हियो कि नाहीं ले जाए सकती हो? अरे तुहे का भवा है रे मोटकनऊ? खाए भरे तू नाहीं बीमार हिउ, खाली करे भरे बीमार हिउ। आज हम 2 जून से खाइत नाहीं है, उ तोरे आँखी नाहीं बिलगात है बूढ़ा? अरे मोटकनऊ, दिन भर थरिया थरिया भर तू लदत हिउ और कहती 2 जून होइगा हम खाए नाहीं, हम नाहीं देखित अपने आँखी से। हम तुसे साफ बात बताई था बुढ़ंचा कि हम ना जाए पइबे खेते में अबकी गोहूँ काटे। अउ तोरे दुइ जनी है, उन्हीं से कहि दियो, हम ना जाबे वाबे, हम अकेले नाहीं खाइत है, हम चाहे बीमार होई चाहे ना बीमार होई, लेकिन हम जाब ना। कहाँ गई वो दुनो ननिया? कहाँ गई बताओ, कहाँ गई? गोहराओ उन्हें दुनो जन का। हम केउ ना गोहराए पइबे? तोरे मुँह नाहीं है, गोहराए ना पउती तू? अरे हे झिनकी चमेलिया, झिनकी चमेलिया, कहाँ मर गई रे तू दुनो जनी? का हुआ अम्मा, का गोहरावत हियो? हाँ बताओ अम्मा, काहे इतना जोर जोर हमरा सबका गोहरावत रहू? अरे नानी लोग, खाली एक्के खेत गोहुआ कटे, और गोहुआ कुल खड़ा है, ऊ ना कटे? काहे ना कटे अम्मा? तो के काटे? दोपहरे भर तू सब ओलर ओलर सोवत हियो, ई बताओ, ओका के काटे आए? गौवा गढ़िया मने में कटिहैं? देखो अम्मा, हम तो जाए ना पइबे, हमें घर के काम रहत है। अरे तू सब केउ घर के टहल के चिंता ना करो, सब जाओ गोहूँ काटो, हम अबहीं वही लायक हयन कि बनाए खवाए देबे तुहें सबका और खेतो चली अइबे। भले हम बुढ़ाए गएन है, लेकिन जीव नाहीं लुकवाइद अपन टहली से, जानी कि नाहीं? अरे ए मोटकनऊ, मोटकनऊ, अरे बच्चा, तुहू चली जाओ खेतवा मइहाँ, जैसे एक खेतवा काटियो, वैसे दुइ चार ठो बचा है, वहू काट डारो। अरे बच्चा, जब घर में खाए ना रहे तो केउ ना पूछे कि लियो मोटकनऊ दुइ कवर खाए लियो। ये साइत बादर वोखा हुआ था, कुल गोहुआ सरि जाए जो कहूँ दई बरस जइहैं तो। चली जाओ मोटकनऊ। ठीक है बूढ़ा, हम जाइत तो है, लेकिन हमसे भूख नाहीं बर्दाश्त होत है। एक बात तुसे बताइ देत है कि खेते में चाय और कचालू बनाए लेके चली आयो। ठीक है मोटकनऊ, तुहे कहे के नाहीं है, हम लेके चली आइबे तुहे कति चाय और कचालू। चली बहिनी, बीमार हुए झूठो बोलेन, तब्बो नाहीं बच पाएन। लेकिन मोटका देवी इतना बउरही नाहीं हीन, बहुत चतुर हन हम, कौनो न कौनो जुगाड़ अब्बे लगाए लीत है। इतना घाम होइ गए है, ये घाम में मर तो ना पइहैं मोटका, भाग अइबे अब्बे कौनो जुगाड़ लगाए के। चल रे झिनकी चमेलिया, जब अपने सबका काटे के तो हाली हाल चलो काट आवा जाए, इतना घाम होइ गवा है, न तो ही घामे में यहाँ झुरावा जाए हम सब है लकड़ी अस। चलो चलो बड़की जीजी, चलो चला जाए। राम दे कहित है बहिनी कि हम भगवान से यह मनाइत है कि हमें पतुआ केहू के न दिए भगवान, जैसे हमरे तीन जनी हईन। चली बहिनी, मोटकी खाती बनाए रही चाय कचालू, नहीं तो ई भैंसिया पहले न भाग आई भुखड़वा। हमसे होई नाई गोहूँ के कटाई पिया, लागे ओंघाई पिया नाई। हमसे होई नाई गोहूँ के कटाई पिया, लागे ओंघाई पिया नाई। बड़ी कुकुर तोहरी माई, दिए भोरवे मा जगाई। हाँ, बड़ी कुकुर तोहरी माई, दिए भोरवे मा जगाई। हो काटी गोहुआ तो गिरी गिरी जाई पिया, लागे ओंघाई पिया नाई। हाँ, काटी गोहुआ तो गिरी गिरी जाई पिया, लागे ओंघाई पिया नाई। बूढ़ा भतार काटो नहीं कहे, हम्मे तो फूटी आँखी नाहीं देख सकतीन है। एकदम नुआ निस जाने रहो कि अगवे राखत ही हम्मे, चाहे केहू आवे चाहे केहू ना आवे, लेकिन ये मोटका देवी जरूर आवे। अगर हम ना होई तो हमरे घर के धान गोहूँ कुछु ना कटाए। और ये हमरे देवरनिया भतार काटिन, जब हम ये खेत काट गए ना तब ये सब ना आइन ना, और आज ही खुशी मन से चली आइन। अगर ये सब आना कानी करतीन तो इन्हें पीछे हमहू ना आइत। लेकिन कौनो बात नहीं, मोटका देवी इतना बउरहू नाहीं, एक जुगाड़ बहुत बढ़िया लगाए हैं हम। अब इनसे हम चल देबे, अब ये सब कटिहैं आराम से। आजा, ओ आजा। देखो भैया बहिनी लोग, मोटका देवी कितना चतुर है। यही बिलिया में पहले से हम एक ठो नकली फटार धइ देहन रहा कि जौने से हमें गोहुआ ना काटे पड़े, बच जाई। अब झूठा नखरा बनाए के गिर पड़ब, बस घरे चली जाबे। यही से हम चतुराई कइके ही बिलिया कलंगिया बैठन रहा। हाँ, ई तो बहिनी असलिए फुफकारत है फेटरवा दादा। असली असली ना होए, अपनी अपने धई के गए ना, तो असली कैसे होई गवा? हमें शंका लागत है असली का है। का हो बड़की जिज्जी, का झूठे बार बार आती हो? अरे मोरे बपई रे बपई, ई तो बड़की जिज्जी के अगवा फेटार, फेटार। हाँ? अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे वैसे उठ के भागो ददई, तोहरे अगवा ई फेटार बैठा है और तू मुँह बाए बैठी है यू। अरे झिनकी, हम्मे तो लागत है बड़की जिज्जी के सदमा लागे फेटरवा देख के। देखो कैसे मुँह बाए बैठी हैं, ई कि नाई ला उठ के भाग लेई। ये भतार काटी ना तनी बउरही हैं कि ये तनो नहीं जान पोते हैं कि असली हुआ कि नकली। भतार काटो नहीं के, अब हम जे नखरा बनाए के भाग लेबे। अरे चमेली जिज्जी, हमें तो समझे में ना आवत है कि काव करी। देखो बड़की जिज्जी कैसे मुँह बाए बैठी हैं। हाँ, हाँ बहिनी, अब का करी, हमार तो दिमकवे नाई काम करत। अरे गोहार लागा हो, अरे गोहार लागा हो गौवा वाले, बड़की जिज्जी के ऊपर नाग बैठ गवा, इच्छाधारी नाग दादा। अरे अगली बगली वाले दौड़ आओ, बड़की जिज्जी के सामने करियवा नाग बैठा है। अरे हे बड़की जिज्जी हे, सामनवा देखो हे बड़की जिज्जी, तोहरे अगवा नाग बैठा है फेटार। अरे हे बड़की जिज्जी, भागो एसे, तोहरे अगवा फेटार बैठा है फेटार। कहाँ रे चमेलिया, कहाँ? अरे हमरे अगवा फेटार बैठा है फेटार। चलिए अब नखड़ा बनाए ली हाली से। अरे मोर माई रे माई, अरे चमेलिया झिनकी बचाओ हम्मे। अरे अब बचाओ भोलेनाथ हम्मे, बचाओ हाली से। अरे मोरी मैया रे, अब हमार अकिलिया काम नाहीं करत, हम का करी? नगवा हमरे अगवा बैठा है रे झिनकी। अरे हमार बड़की जिज्जी चिल्लाओ ना, नहीं तो नगवा तुहे डस ले बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी डराओ ना, पता सांप पकड़े वाले आवत है बड़की जिज्जी, अब पकड़ के लिहा जइहैं। ऐसे चुमार वहीं बैठी रहो बड़की जिज्जी, हिले डोले ना। अरे बिटिया, तू सब आगवा से हट जाओ, ई बहुत जहरीला सांप है, हमहिन पकड़त रहन, हियाँ आई गवा है। ठीक है सपेरा भैया, हम सब अगवा से हटी जाइत है, लेकिन हमें बड़की जिज्जी बचा लियो सपेरा भैया। हाँ हाँ, तू सब हाली से अगवा से हटो, न तो मोटका बहन जी का अब्बे काट ले। डराओ ना बड़की जिज्जी, अब तुम्हें बचाए ली थे हम सब है, चिंता ना किहो बड़की जिज्जी तू। ई तो बहिनी सही सही फुफकारत है। हमें लागत है कि हमार कान बाजत है। हाँ, नकली नाग कहूँ फुफकारत है। डराओ ना बड़की जिज्जी, डराओ ना, अब पकड़ ले जइहैं का सपवा कहिया। हाली हाल करो भैया, हाली से पकड़ लियो सपवा कहिया, ना तो हमार बड़की जिज्जी वैसे डराए के मर जइहैं। लियो बहन जी, अब हम पकड़ लिहन, अब तू खतरा से मुक्त होइ गई हुआ। खड़ी हो जाओ मोटका बहन जी। अरे बड़की जिज्जी, अब खड़ी हो जाओ, ऐसे भाग जाओ हाली से। हाँ हाँ बड़की जिज्जी, हम बहुत खुश हैं बड़की जिज्जी। आ जाओ बड़की जिज्जी, हाली से भाग चलो घरे बड़की जिज्जी अब। हाँ रे चमेलिया, आइत है, हम बच गए आज भगवान के कृपा से। देखो बहन जी, हम तोहरे खेते में आइके पकड़ेन है, तो तुहें 1000 रुपया हम्मे दिए के पड़े। काउ कहो 1000 रुपया? जब यह पकड़े खातिर तू आवत रहो, तो कैसे 1000 रुपया? लेकिन बहन जी, हम तुहका बचायन है, तो ओकरे नाते तुहें 1000 रुपया दिए हिन का पड़े। भगवती गाड़ू नहीं कहे, नकली नाग के 1000 रुपया लेहे हमसे। मोटका देवी तुहें 1000 रुपया तो न देहे। हाँ हाँ ठीक है भैया, चलो घरे हम सब दई देबे तुहें 1000 रुपया। मोटका देवी तो तुहें 1000 रुपया ना देहे, चाहे जौन होइ जाए। अरे जाए दो बड़की जिज्जी, तू बच गयू, उतना बहुत है, 1000 रुपया दे दीन जाए सब मिलके। अरे नाई रे झिनकी, अतना रुपया बहुत ढेर मांगत है, अतना रुपया ना दीन जाए हम सब है। अब हम डराइत उराइत नाई है, अब हम ले जाबे का फेटरवा के कुछ दूर तक छोड़ आइबे, अतना हम नाई डराइत उराइत। वैसे भी नकली हो, कौन हमें काटे? अरे बहन जी, बहुत जहरीला है, काट ले तुहका। नाई, हमें काटे वाटे ना, तू हमार चिंता ना करो। अरे बड़की जिज्जी, अब तुहें काट ले, अब तुहका छोड़े ना बड़की जिज्जी। अरे तू सब डराओ ना रे, काटे ना हमें। अरे मोरी मैया रे मैया, ये कवन मेर है कि फुफकारत है इतना जोर जोर से? अब तो हमरे बड़ा डर लागत है। अरे तुहें सबका का भव रे? और काहे मुँह बाय ताकत हो? अरे सपेरा उपेरा का करे आए हैं? अरे अम्मा, बड़की जिज्जी के हाथवा में फेटार है, फेटार। कही थे कि छोड़ दे, लेकिन मनती नाई है, कहती हम दूर ले जाब फेंक के। समझाओ अम्मा इन्हें। हाँ? ई काव कहत हो? मोटकी फेटार लिहा खड़ी है। हाँ अम्मा, हाँ, समझाओ बड़की जिज्जी कहिया कि फेंक दिए। अरे मोटकी, काट ले, मर जाबो, छोड़ दे वका। अरे डराओ ना अम्मा, हम ले जाबे दूर फेंक आइबे। डराओ ना तू सब, हमें कुछ ना होए। अरे मोरी मैया रे मैया, फिर फुफकारिस। अरे मोरी मैया रे मैया, हमका फेटरवा काट लीस, बचाओ झिनका चमेली। हाँ? अरे मोटकनो, जब कहे ना कि छोड़ दियो, तब नाई मानियो, तो काटे ना फेटरवा और का करे? अतना बहादुर बने कौन जरूरत रहा बड़की जिज्जी, जब जानत रही कि इतना जहरीला है, तब का करे पकड़े खड़ी रही? अरे बहिनी, हम जाने कि नकली हुई तो असली ठहर गवा। अरे रमवा हो, अब हम मर जाब, अब हम ना बचबे, हमरे दुइ ठो छोट छोट लड़के हैं, उनके का होए? हाँ? हम मोटका मलकिन से इतना देर से कहित है कि बहुत जहरीला सांप है, बड़ा जहरीला सांप है, तब्बो इन्हें पता नहीं कहाँ से ई नकली लागत है। अरे मोटकी, अतना जोर जोर फुफकारत रहा तो तुहें कैसे लागत है कि नकली है? अरे अम्मा, हमार मना नाय रहा गोहवा काटे कहिया, तो यही बिलियम लाया ना, हम नकली सांप धैर्य ना, पता नहीं कैसे ये असली हुई गए अम्मा। हाँ? अरे मोटकनो, तू अतना कामचोर हयू, कामे से बचे खातिर आपन जीव आफत में यहाँ डाल दियू। अब जाओ मोटकनो, मरो, हम सब नाय बाजी हैं तोहरे मइहाँ, मर जाओ तू। हाँ?